काम कुल कई के सरसों से ओसाई के नैहरे जाए बा तोहाँ। नैहरे जाए के बाटे? हाँ। सही में जाए देबो? हाँ, सही में जाए देबै है। अम्मा, तू काहे इतना गरज गरज बोलत हो? हम बताओ, कौन हमार गलती बा? बताओ, हम दिन भर इतना खटत रही था, अब तहार लेत का है, जंगरे खटत है, पेटे खात है, तब। आवा जवन हउवे, हम इतना काम बरधा के नाई दिन भर खटत रही था, तबो केहू के नाक मुँह सोझ नाई रहत है। दिन भर हम खटत रही थे, कबो हम केहू के नाई कही कि बहिनी तू जा कई ले। लेकिन ये बतावा, साल भर एक त्योहार आए, सब अपने पहिले फगुआ जात है, नैहरे रहत है, लेकिन हमरे घरे कवन जरूरत बा, का करे जाबू? इतना संकरहा आदमी हन कि काउ बताई हम। अरे बतावा, नैहरे जाबे त रच के सखी सहेलन मिलत हिन, खेल लेबे, लेकिन नाही त नाही बा। बहुत तकलीफ बा, हमें नैहरे नाई जाए पावत है, लेकिन काउ बताई हम, कुछ समझ में नहीं आवत है। हे, ई बता, तोरे आज के सहूर बा है, इहे सीख के आई है नैहरे? का भा अम्मा? गाँव भर गाँव बताए आई हो कि हमें नैहरे नाई जाए थी। अरे अम्मा, जब ना जाए देत हो, बताए देत, एमन कवन गलत कई रहे हम? अरे, ये ना काम पर ना मार सहूर बर रहे, कुल मार काटे पीटे के बा, आ तू नैहरे जाए दे सलवासी बाटू है। आए तो चली जाबे, बस चारे दिन वाली बात बा, आइब लौट के कमवा धमवा कुल करब हम जवन हउवे। जाए के नाई है, जब देखा तब नैहरे, जब देखा तब नैहरे खुली रहत हो। न जाए देबू तो कहाँ हम जाते है, मनमानी थोड़ू नहीं जाबे। एक आखर कह दे है, ना जाए देबू तब नहीं के। अरे हमसे कह दू ठीक कि हो, गाँव भर गाँव कह दू, तोहर गाँव में कैसे मेहरवा मिलत है? कैसे तोहई गाँव भर मेहरवा मिले? हम गाँव में जात हमें कबो देखू गाँव भर मेहरवा तोहई अरे मिल जाए? हम गाँव में गए तबे पता पाए हैं। काव कही न? अरे तोहार पतोहिए बहिनी कहा था मैं नैहरे ना जाए के, हमें नैहरे ना जाए, बूढ़ा नैहरे ना जाए थे, तो हम ऐसा कौन गलती कर दी है तोहरे संग में? हे देखा, हम केहू से नाई कही, तू सही देवबू हम कहे है। हाँ, हम सही देवाऊ। तोहरे नाई हम चुगली नाई करी त अम्मा। अरे बोला लिया है। का बोलाए लिया वो? तब का, अब हम बेटवा माँ सुने तो सोचे माँ मेहररुआ लंका ढाई भाई बाटे ही है। का करा ना, ये माँ से रात में रहते हैं। चला धरा माँ। अरे अम्मा, 5 बज के कब हम खाना बनाए? माँ खाना बनवाई के। तो चला यार, पहले सरसों पीटे। अरे अम्मा, जब हम कभो ना सरसों पीटे, तब का पीटे? जिंदगी भर गौने दुल्हन बनी रहबू। तो जिंदगी भर गौने दुल्हन न बनी रहब, ऐसे तू हमें खटाउबू? अबे हम खाना बनाई, कितना हमें काम करे के बा। सरसों पीट लू बेर बिसैले, तब एकरे बाद आओ तो खाना बनाऊ है। तेकर का मतलब, जेकर भतार न, अम्मा अब कमाए कमाए तोहई देतन, अब घरे ना आई हन उनके, उनसे कहू भैया तोहरी मेहरारू बहुत मानी था, बहुत दे था। मानी है, माँ तो जिंदगी भर तो संझा संझा चलबू तू उनसे काम खटाउबू? और का करबू? अब हम ना जाबे, हम जब कभो ना किए तो अबो ना करब। चला उठा, चला। हम करम ना जाबे। नहीं, चला उठा, चला पीटा। ये बैठी हैं, इन्हें न काम करी हैं। चल, चल तब पी ले। तो कही हम मनमानी भाई है, बैठ के पी। जब देख। केतना तू सताऊ अम्मा हमें जवन हो। हम सतावत नाई है। एका पीट ले, इतना बा, पाँच छह बोरी। एका कुल पीट ले। अम्मा कभो किए हो इतना, हम इहो कहीं ना आई, घरे केतना काम करत है, इहो कहीं ना आई हम। करा ये, जब पीटबो तब तोहर समझ में आए ना। अच्छा अम्मा, इहे अगर तोहरे बिटिया के ऐसे उन्हों बूढ़ा करें तो कैसन लागे? का उनका बूढ़ा बाकी लगावत है? तबे लागत ऐसे तोहर बिटिया तोहे बतावत है, तू वही सजा हमरे ऊपर देत हौ। जौन तो गाँव भर गाँव घूम के आई हौ गे, वही के सजा हौ। आए तो गाँव भर का ही आए, तो एकर का मतलब? गाँव भर हम ना गई, हम झूठ नाई बोलते, हम पंचायत बटोरब। हाँ, बटोरा पंचायत ना, बाकी जौने से कहे हौ है, वो जरूर का बोलाओ। अम्मा, हम कहे नाई है, जा हम पीट ना आवत है, जा। जवन कहबू वही कइले, 10 बजे खाना बनवाई कहबू, 10 बजे बनाई, जा। हाँ, खाना चलाई है, लड़के बनाई। बतावा, इतना हमें सतावत है, इतना हम काम धंधा कुल करत रही थे, दिन भर लगी रही था, लेकिन इतना हमरे रगरे बूढ़ा पड़ गई हैं। आजकल के जमाने में बतावा कि एकर भतार मेहरारू छोड़ के चला जात है, लेकिन इनकर बेटवा वैसन हन कि जवन हमें छोड़ के चला गा हन, इनका चार बात सुने सहे बिना जवन हो गई। काव कही, हम एकदम तंग आइ गई, एकदम हमार मूड एकदम पिराए लगा बा, काव बताई हम जवन हो गई। इतना काम करत रही था, फिर भी जवन हो गई पीछे पड़ी, एक काम चुकत ना, एक के आर्डर आ जाता। बतावा, हम इतना घरे काम करी था, फगुआ आई गवा बाटे। ये बतावा, अबाई बड़बड़ात हउआ, अबाई काहे पिटान नाई? पीटे अम्मा। जा उठा, जा कपड़ा उतारा। जा उतार लिया कपड़वा, तो आई हम पीट लेबै ना, जा उतार लिया। जा, जा तू कपड़ा उतारा, जा घरे खाना ना बनवा। यही बात, ये तो हम पहिले ही कहत रहे, तो काहे नाहीं सुनू? तब तो केकरे कहे के नाते तू हमें लिया के सरसैया में झोंक दू है। झोंक एक दिए, जब तू, हम गाँव में गए, आज गाँव में से हमार बेइज्जती भई है। तोहार बेइज्जती भई, हमरो बेइज्जती होत नइहरवा कि कहो बहिनी तोहार बिटिया काहे का आवत नाहीं। अरे, तोहार हमरे महतारी के नाहीं बेइज्जती होत, तोहार बिटिया काहे नाहीं आवता? तोहे समझ ना आवता है। उनके बिटिया की इज्जत बाटे, तब ना लुकलुकात बाटे नइहरे। इज्जत बहुत माई, इज्जत बिन जिन कहा करा माई, हमें बहुत तकलीफ होता, ऐसे जिन कहा करा। हमरे नैहरे वाले हमें इतना मानत हन कि इतना मानत हन न, काउ बताई, सोचत हन कि हमरे आँखी से दूर न रहे। लेकिन माई, तू जौन हमरे संगे करत हऊ ना अम्मा, बहुत गलत करत हऊ। जा, जा पहले जा कपड़ा उपड़ा, चला खाना बनवा, चला जाए खुद बिहान चली जाऊ नैहरे। पहुँचवाई देबू? हाँ, पहुँचवा देबू। सही में कहा था, झूठा ही? सही में कहा था, बाकी रतिया उठ के थोड़ा सरसोईया जितना में थोड़ा हलोर पछोर लेबो। अच्छा, राती के उठ के सरसोई पीट ले, तब तू हमें नैहरे जाए देबू। पीटे के ना, जन कुल पीट के गांजा बाई का हलोर फलोर देबू, सरसोईया माँ घर में चला ई नाइत रहू, धीरे धीरे कहीं ना आऊ। हाँ, फिर माँ बात दोहरावत है ये। बैठे बैठे बात दोहराव, काम करबू है। कान जा, काउ करी बतावा, जौन का हुए करी। कहे तो जा कपड़ा उतारा, कपड़ा उतार के जा खाना बनवाए। कहा था अम्मा, कनवा में टूट गयो, कैसे नैहरवा जाब का? चला रोल गोल के पहलू। अब आज बता, थोड़ा थोम बन के आए रस देते हैं। ठीक बा, जात है, उतारी लेबे। हाँ, जा। जा। जात है ये। जा, जा। ये है। इतना नए सांस लगाए रहे न, तो एकदम बेकार हो जाए है। न समझेन कि हाँ, बुढ़ापा मनई काम करत है, तो हम जाए कई ले। अब जिंदगी भर दू ठे लड़कियाँ होइ गया, दो लड़कियाँ के महतारी होइ चुकी हैं, तब भी उनके समझ में ना कुछ आवता कि बुढ़ापा मनई संगे चली, थोड़ा काम धाम कई ले। लड़की ना समझ में आवत, कपड़ा उतारे ना भाई उतारे, नइहरे जाए के बड़का मोबाइल बाटे है। अब जाए देखी, अब आई पीटी है का हम। एक काम करत देरी ना, एक काम बतावा अबे, सरसई पीटे, फिर हम अबे बताओ सब्जी काटे, कितना काम करी थे, अरे लेकिन कपड़ा, फिर अबे कपड़ा ना उतारा तोहार। उतारत है केकर अम्मा। लखा तो झांक झुक लगाए हो। हम केकर लखत है, केकर? हाँ, तनी आवा, चार गल बतलाई ले। अरे, तो हम इतनी बतियोक्कन नाई है कि केहू आ जाए, हम बतियाई लेबे। 1 घंटा हो गया, तोहर में कपड़ा ना उतरा, चल। अरे अम्मा, अबे अउतई त है, काहे का तू इतना चाप चढ़ाई दिए हऊ हमरे ऊपर? चाप तो चढ़ाए के पड़ी। अरे बरधा नाई है भैया, हमहू मनई है, जानवर नाई है। मनई भैया, हम काव करत हऊ तू? जा जल्दी से जल्दी कपड़ा उतार ले, जा खाना ना बनाओ, सवेरे उठ के काम कुल कई के सरसों ओसाई के नैहरे जाए बा तोहार। नैहरे जाए के बाटे? हाँ। सही में जाए देबो? हाँ, सही में जाए देबै है। अम्मा, तू काहे इतना गरज गरज बोलत हो? हम बताओ, कौन हमार गलती बा? बताओ, हम दिन भर इतना खटत रही था, अब तहार लेत का है, जंगरे खटत है, पेटे खात है, तब तो हमरे इतना पीछे काहे पड़ी रहत हो अम्मा? बतावा। देश के पतोह हईन, बतावा, गाँव देश अपने राने पड़ो, देखा हाथ भर भर चूड़ी पहिने हईन, काने नाकी में। हमें का तू देत हऊ, जवन हमें तू इतना परेशान करत हो? तू का करबू हाथ भर चूड़ी पहिन के? चूड़ी अरे अम्मा, हमरो सुहाग है, सब हाँ, सुहाग पहिनत है। सही बा। मंगलसूत्र बनवाए दे, कुल तोहाँ कह दे है। अब काल जाए लागू नहीं है, भर भर हाथ पहिन लो। तो अम्मा तो चूड़ी यही बोला दे, इतने बेर पहिन अरे हम रखे है चूड़ी। अब पता नहीं हमरे होए कि ना होए, तोहरे नाम रखे रहो निकाल के घर में, वही कहे नाप लेके आई। हमरे तो बड़ा बाटे। अब बड़ा चाहे छोट, हम 2 दर्जन लिया ही है। अम्मा, तू काहे इतना हमरे पीछे पड़ रहा? तू हम पीछे समझ ना आए, तो तोहार सुधारे बदे पीछे पड़ रहे। अच्छा, हमें सुधार, ठीक बा अम्मा, हम सुधर, हमें कौन गलतियाँ करे जौन हम सुधर जाए? जौन गौवा के मेहररुआ से बतलात हू है। अम्मा, एक दाईं अपने दिल पे रख के सोचा, अगर का से तोहार लड़की होती, अगर उन्हीं के ऊपर ही पड़त त कैसन तोहे लागत? तो मारत है, गरियात है, खाना नाई देत है, तोहे पहिरे के नाई देत है, कपड़ा नाई देत है, कुछ देत नाई है। सोचे के चाही, इतना ज्यादा हमरे बुखार भवा बाटे। हमसे बताए हम, लेकिन केहू से कहित नाई आपन दुख। अरे, तो हमसे बताए रहू। अब काव बताई, एक से उठत है, रच के सोवा जा, दुल्हन है, ई काम, ना, हाउ काम, हमरे घरे इतना हमरे बुखार हाँ, बुखार बा। तो हमरे घरे जहाँ तू सोए के अलावा नाई ना खाए, रात के सोए के अलावा। दिन भर जल्दी कपड़ा उतारा, तोरे इतना बुखार भवा ना, चलो जल्दी कपड़ा उतारा, चलो दवाई दवाई दे। चला आवत है। हाँ, चलो। बतावा, इतना हम बीमार हो जाई तो इतना हमरे दुख दरापत हो जाता, हम केहू से कहित नाई, लेकिन ई हमार बूढ़ा ना हमेशा हमरे पाछे पड़ी रहत ही। इतना हम काम करित ह, फिर भी हमरे पीछे पड़ी रहत ही। जाई रह, चलत हई, कपड़ा उपड़ा उतारब, चलब। देखी, दवाई उवाई देवाई देही त अच्छे रहे। हमरे चक्कर ये सावत, कपड़वा बाद में उतार लेब, जात ही इतना ही उतार के। नमस्कार दोस्तों, ए भैया, ई वीडियो हमार कैसन लगा है, और जैसन भी लगा होए, आप सब कमेंट में बतावत जइहीं।